बिजली वाले आए हैं भैया, कटिया उतार ले भैया, बिजली वाले आए बाटेन, कटिया उतार ला। अरे बाबा, बिजली वाले आए हैं यार। बिजली वाले आए हैं? हाँ, जल्दी से कटिया पर उतार ले। अच्छा, चल, चल, चल। हम घुरा के, बिजली वाले आए हैं भैया, बिजली वाले, कटिया उतार भैया, कटिया वाले आए हैं भैया। अरे भैया, कटिया वाले आए हैं भैया, बिजली वाले आए हैं, जल्दी अपन तार उतार लिया भैया। A few moments later. चलो जल्दी, धूप बहुत तेज है, जल्दी से चलो। अगर ये गांव में गाड़ी आ जाती तो क्या बात होती। कहाँ? इधर? घाम में इतना तेज। इधर चलो कि इधर? ऐसे चलो, ऐसे ऐसे निकल चलो। चलो ठीक है। कहाँ इधर गाड़ी आ पाएगी? ये खेत खेत का रास्ता है। इधर के प्रधान रास्ता भी नहीं बनवा पा रहे हैं, खेत मेड़ के रास्ता है। अच्छा मैडम, कै मिला दिन भर जांच करे के पड़ा था? अरे, दिन भर में जितना घर पहुँच पावा। चलो ठीक है, ये बिना हम नई नई ड्यूटी पाए ही। अभी गाँव में हम ना अब दोबारा ड्यूटी करें, यहाँ ट्रांसफर करवाए लेबे हम खुदे। हेलो। कस भैया? हाँ? क्या माल है? कहाँ ते हमका हुआ जाए का खिदिरपुर, कौनी कहते जाई? खिदिरपुर मैडम, यही अगवा वाला गौना है, उसे का के है सब जने? अरे हम सब लाइन मैन। लाइट वाला काम करे का है ना, वो लाइट बिल भरावे का है। ये ऐसे रास्ता पकड़ा, ऐसे चली जा, ये पूरा जौन आगे वाला वो जौन बगिया उगिया देखात है, गाँव देखात बा ना? हाँ, हाँ। उहे वाला गाँव आता है। अरे यार, बताओ, तुम्हारे यहाँ रोड वोड नहीं सही है यार, बताओ कैसे करें यार, चार पहिया गाड़ी वहाँ कोनो शॉर्टकट रास्ता हो, बताए दें भैया। ये शॉर्टकट है, ये बड़का हुआ, दोनों यह रास्ता आटे, और ऐसे निकल जाए आप लोग, वो उहे रास्ता पकड़े, ऐसे चला जाए, ठीक है? ठीक है। हाँ, जाए, हम चलते हैं, जाए, ऐसे चला जाए गाँव या पूरा जहाँ जेकर जाऊँ चेक करिए, ठीक है? हाँ, ठीक है। चला, ठीक है, हम चली यार, पूरे गाँव में बताई दी भाई, चिकन वाले आए हैं, तार काट लीजिए सब। अरे भैया, बिजली वाले आए हैं भैया, कटिया उतार ले भैया, बिजली वाले आए बाटेन, कटिया उतार ला। अरे बाबा, बिजली वाले आए हैं यार। बिजली वाले आए हैं? हाँ, जल्दी से कटिया पर उतार ले। अच्छा, चल, चल, चल। हम घुरा के, बिजली वाले आए हैं भैया, बिजली वाले, कटिया उतार भैया, कटिया वाले आए हैं भैया। अरे भैया, कटिया वाले आए हैं भैया, बिजली वाले आए हैं, जल्दी अपन तार उतार लिया भैया। भैया, अरे भैया, बहुत तेज चिकन वाले आए हैं भैया, ये चिकन वाले आए हैं, बिजली तार काट ले भैया। ए भैया, ए भैया। हाँ भैया। अरे यार भैया, गिरावत काहे है यार? अरे कटिया वाले आए हैं भाई। क्या ले? हाँ यार। अरे यार, तू सही से बतावा, खटिया, कटिया? अरे महाराज यार, तोहका का बताई, ये तो हमारे वैसे देखत ये हालत खराब है, पूरे गाँव में चिल्ला चिल्ला तू यहाँ यार दिमाग खराब करे बाटे। सही से बतावा, का कहा था? कटिया वाले आए हैं यार। कटिया हमरे कहाँ? अरे तोहार भला बने, ऐसे पागल से पाला पड़ा है, हम चला जाता ही और जगह हमका घोड़ा बैठा है यार। अरे चिकन वाले आए हैं, कटिया वाले, जौन तार काटे वाले, जौन पंखा कूलर चलावत है ना, अब भाई सब बंद कर दे बे। अच्छा। हाँ, यहाँ सब हुआ चेक करता है। अरे यार, हम सोई गए यार, भैया बता देना, बैठा बाल्टी से ना पानी पिया, ला, ला, पिया। अरे तोहरे घर में लोटा वोटा नहीं ना? अरे यार, अम्मा हमरे ताला दे दिए हैं। तो रहा दे भैया, तू धइ दे, हाथ जोड़ी, हमरे हपरा छूटा था, हमका छूटे दे, हमका कौनो दिक्कत नहीं है। फिर जाते अपने भैंसी के पिया दे। ले आओ दे। दे, हमार हालत खराब ही है। हम कहे यार, अरे यार, तू क्या सी यार? ये पिए खाली तू नहाए लगा यार। अरे यार, गरमत रहन, हम कहते मुंह धोए नहीं, बाल्टी तो फुटही बाल्टी है, बही के ससुरी गई तो का करी? दे, मेरा नाश कर दिया। ना पूछा। जल्दी करा नहीं भाई, ओते कटिया वाले आ गए, जा तार उतारा जल्दी। डंडिया नहीं मिलती है हमारे पास। हेरा जल्दी हेरा, हमका और जाए कहा दो तीन जगह, कहे खातिर हम छोड़ा एक सब बहावा हम जात बाटे। अरे भैया कटिया वाले आए यहाँ, भैया जल्दी तार उतारा अपन, अपन कटिया वाले आए गए हैं। चली यार, कटिया उतार ली, नहीं कि आज यहीं पकड़ ली है तो मरबो बहुत कहीं पकड़ ले जा। बहुत दूर लगा है कटिया, उतरती नहीं, नहीं तो यार कैसे करी का? हम बहुत चढ़ जी का यार, एक दिन चप्पलो पहनी है यार। यार निकाल जाए ससुर। चलो मैडम, बात करो। अरे वाह, उधर, उधर या, इधर सामने देखा या, कटिया गिरावत है। देखा पहले। क्या है? का या? क्या कर रहा है भाई? अरे, ये गुजरिए चिंगारी निकलत रहे से। लाओ हमको दो, इनसे पहले बात करो, क्या कर रहे हैं? क्या कर रहा तू, हाँ? अरे साहब, गुजरिया से चिंगारी फेंकत रहे से। गुजरिया से चिंगारी फेंक रही, कटिया निकाल रहा है अपना। कहाँ कटिया निकालते, देखा ना ध्यान से। तेरा नाम क्या है मैडम, नोट करो। नाम भोला है हमार। लिखो, लिखो, लिखो। तो इसे छेरवा में करे रहा। छेरवा में पागल है क्या? तोरन लिए छाता है का? लाइट के विभाग से। तू वहाँ क्यों नहीं, नहीं बतावा? अरे मैडम। हम हैं। हाँ, तो ताई तू कम बोला ना, उनसे छोटा है। अभी तेरे को बताते हैं, रुक जा। ठीक है, बतावा। नाम बता अपना पहले। भोला लिख लिए हैं। बताओ। और ये कटिया क्यों निकाल रहे हो, पहले इसको बताओ। हम मैडम जी कटिया नहीं निकालते, हमारे गुजरिया चिंगारी निकलत रहे से। गुजरिया से कहीं चिंगारी निकलती है? पता नहीं कैसे निकलत रहे, कैसे तार जोड़ के जा चलो मैडम, अभी इसको बताते हैं। चिंगारी से क्या मतलब होता है? कुछ नहीं। मैडम जी, हम मर जाए भाई। तो यहाँ खटिया बिछा के सोते हो क्या? हमारे यहाँ भैंस रहा थी। भैंस को बाहर बांधो। काहे, हमारी ये जगह है तो हम यहीं बांधबे। नहीं, लाइट के पास मत बांधो ना। नहीं तो हमारे खातिर घर बनवाओ। हाँ, अभी हम घर बनवाएंगे। तो और का? चलो, पहले अपने घर में चलो, लाइट बिल दिखाओ, लाइट बिल भरो। लाइट बिल हम भर देब, जा मैडम जी। नहीं, अभी तुरंत, नहीं तो कटिया काट के निकाल लेंगे, तार बटोर काट दे, हम जोड़ दे। चलो मैडम, कैसे जबरदस्ती है? जा। जबरदस्ती है। बताते हैं, चलो। जबरदस्ती नहीं, हम बतावत है, कुछ करत नहीं रहे हैं। चलो, ये जानवर को बचाने के लिए कर रहा है ना, लाइट को गुजर यहाँ भैंस, गोरू, जानवर सब साहब बाहर जाते हैं। सही कह रहा है। सही है। नहीं, सही है। मर जी तू देबे? नहीं यार, कोई नहीं, सरकार जब कोई ऐसी नहीं होगा, कोई बात नहीं होगा। ठीक है, तो फिर एक बल्ब तो जला लिए। हाँ, एक बल्ब खंभा पे हमने पूरा सरकारी तरफ से एक खंभा के एक लाइट फ्री है। फ्री है? हाँ। तो हम ना अपने घर में जोड़ दी। देखो कितना होशियार है। अरे तो भैंस गोरू दे दे तो हम एक चीज, हम एक चीज यहाँ पर एक बल्ब लग जाएगा तो अजोर रहेगा। एक काम करें। पहले बताइए, आपका कनेक्शन है कि नहीं? अरे कनेक्शन है तबे तो हम लाइट ये लगाए हैं। मैडम। तो फिर चोरी से क्यों जलाने की बात कर रहे हो? अरे मैडम जी, तोरे सामने आँखी है, दुई दुई चार आँखी है, देखतू नहीं? देख रहे हैं, लेकिन चलो पहले लाइट बिल तुम्हारा चेक करते हैं कितना आया है। चलो अपने हाँ, ठीक है, लेकिन सुना, बल्ब की जौन जलावे का तो हम कूलरवा लगा ले भैंस। अभी के चला ठीक है, जा। और 12 साल भाग, जाते हैं। भाग यहाँ से। साले नहीं तो बेवकूफ बनाने आते हैं। चलो मैडम। चलो मैडम, आ जाओ। हाँ, चलो जल्दी से, बहुत कीचा है। ये बुढ़ा क्या कर रहा है? क्या कर रहे हैं? देखो पहले बुढ़ा क्या कर रहा है आप, हाँ? मध निकालत है। कितना मध निकाला? खंभा मध कौन सा हाँ, मध लागे। देख लिया तई के ऊपर। कटिया निकाल रहा है, बोल रहा है कि मैडम, उसका नाम लिखिए। नाम लिख रहे हैं और इनका कनेक्शन नहीं है, तभी है ऐसा कर रहे हैं। नहीं, नाम पहले दो। तुम्हारा नाम क्या है? ननकू। ननकू। देखो। देखो नाम कितना अच्छा है। बताओ यार, होशियार कितना है। लाइट कै महीने से चला रहे हो चोरी से? लाइट वाइट नहीं चलाई। सुबह चला रहे हो? मध निकालत है तो ओकर नहीं दिखाता है, बड़की छत्ता लाग है। मैडम, चलो यहाँ बगल में थोड़ा आ जाओ इधर। ये दादा, इसमें कितने मधुमक्खी लग गई है? कटिया निकाल रहा है। उठे। दिखाई पड़ रहा है नहीं, इसको ले चलो, पकड़ो साथ में ले चलो। चलो पहले। चलो, लाइट चलो, जहाँ मन हो। आ जाओ। अच्छा। बताओ, तुम चोरी से लाइट जलाते हो, आ जाओ। अरे भैया, छिकिन वाले आए हैं, तार उतार ले सब जने, तार उतार ले सब जने। देखा, पहले हुआँ आगे रास्ता पूछे तो का बताएं, शॉर्ट का रास्ता नहीं है, रास्ता। कितना मिलता है पैसा? घूस है? तो ये भैया घूस, घूस नहीं, पूरे गांव के मने सतर्क नहीं करे वाले हैं। इसको भी बताए थे लाइट को, ये भी उतारना पकड़ा गया। के हैं साहब, उनका हम चिन्हबे नहीं करी। ननकू, ननकू। तो यानी कहाँ कहाँ घर बा, हम नहीं जाए इनका। इधर आओ। छोड़ो से। अरे साहब, जाते ही हम, छोड़ो से। जाए दे, हम जाते ही। तो कल रास्ता बता कहाँ जाए? जाते ही। रास्ता नहीं बता, पूरे गांव वाले बताओ, कटिया बटोला, कटिया बटोला। तब जहाँ जाता, कटिया बटोला में नहीं मिला था। लाइन विभाग वाले ही। कहे तो रहे साहब, वही तो बताए तो रहे तो का की रास्ता ना। अरे, तो हम तुझसे रास्ता पूछे ही नहीं, बताए कि गांव भरे तू चला जा, बताइए बस सबसे। तो हम कहाँ के का बतावत बाटे, हम तो ऐसे जात अब बाटे, इन्हें चला चिल्लात आओ वहाँ। हम जाते हैं। अरे यार, रुको पहले। कहाँ जा रहे हो? घरे, अपने घर। घरे ना जाओ। घरे कहाँ जाबे? इसको ले चलो थाने में। हाँ, ले चलो। अरे नहीं, पहले नहीं। अपने घर के बताएं कि लाइट बिल भरते हैं, चोरी जलाते हैं, क्या करते हैं, क्या नहीं करते हैं, इनसे पहले पूछो। नहीं मैडम, हम का कहा थी, हम सब जलाई थी। इतना तोहे नशा समझ, हम मैडम तो दिखा दे। मैडम, ये है ना, चिल्लाई दे के बाहर निपटाई दे, सब कुछ छोड़ दे। ये सब काम नहीं होता है। साइड में क्या बात कर रहे हैं? मैडम से पहले बात करो। सही। नई नई नौकरी लगी है इनकी। हमारी नौकरी चली जाएगी। मैडम, जो कहना हो मेरे सामने कहो। इधर आवा, बात करा। ये सब नहीं होगा। पहले मैडम जो पूछ रहे हो, इनका पता, नाम गाँव से लिखिए। अपना नाम बताइए पहले। मैडम, जाए दे, चला घर दे देते हैं, कुछ माल पानी दे देते हैं। अरे, हम घूस नहीं लेते हैं, हमारी नई नौकरी है, नहीं चली जाएगी मेरी नौकरी। तो क्या ये बूढ़ा भी जो है, लाइट की ये काट रहा है, ये भी कर रहा है। बताओ, ये खंभा से तार निकाल रहा है। हम इनका चिन्हबे नहीं, कौने गाँव के मनई हैं, हम का जानी कहाँ चला आए हैं। जाए दे, अब कुछ ले दे, कुछ नहीं, ले दे, ले हमका छोड़े, जाए दे। नहीं, नहीं। चलो, आओ, चलो। चलो, चलो सब लोग। चलो। हमार घर एक बा। नहीं, नहीं, चलो थाने तुम लेके जाएंगे। तोहरे चक्कर में पकड़ा गए, हियाँ चला है, बताओ। हट। कौनो काम का मनई नहीं यहाँ से यार। पकड़वा दी है कि चक्कर। ज्यादा बात नहीं, चलो सीधे। मैडम, चले। हाँ, चलिए।